नीचे देख रहे हो नीलू कार्टून कॉमेडी और मैं हूँ बसंती। तो भैया बहनी हरा, आपन प्यार मा कमी काहे करत हो? अरे वही का बढ़ावा, घटावा नहीं। हमारे चैनल का जोरदार अंगूठा दबा के सब्सक्राइब करा कीन और हाँ, वीडियो का देख के वही का लाइक जरूर कर देवा कीन। और तुम्हें वीडियो मा अपने गाँव के नाम बोलवावा है तो हमें कमेंट मा बता देवा कीन। तो चला फिर आज का वीडियो देखब शुरू करी। का बतावे, अब ई सीरियलन में कुछ रखे नहीं रह गए, उतनी मजा नहीं आवत है। सब पुरान पुरान सीरियल आवत है, का देखे? गोपी बहू देखे तो वह पुरान, अक्षरा वाला देखे तो वह पुरान, देखे तो देखे का? आहा, नीलू कार्टून कॉमेडी देखत हूँ, वही के वीडियो बहुत मजेदार रहत ही। हाँ, मजा आ जाई, थोड़ी देर टाइम पास हो जाई। अरे हो बसंती, ओ बसंती। आई, लागत है चमेली के फादर आवत ही। मोह का मोबाइल चलावत देखी, तो एके आगी लाग जाई। मोबाइल लुका देऊं और चुप्पा आँखी मूंद के पर रहूं। अरे हो बसंती, जा तो घोड़ा बेच के सो रही हा। अरे ओ बसंती, सुन रही हा? अरे सो गई का? बड़ी गहरी नींद लाग बा का? अरे सुन। अरे हो, चमेली के फादर तुम? अरे यहाँ नाही, सोए न, वहाँ गई रही हूँ। मोर पेट बड़ा पिरात है, थोड़ी मैं कहूँ रेस्ट कर लेऊँ। अच्छा, मैं तो कुछ आज और सोचे रहे हूँ। अरे का, का चमेली के फादर? आवा, आवा, बैठो, बतावा, का सोचे रहे हो? अब तोर पेट पिरात है, तो कहे का मतलब का? नहीं तो सोचे तो आज बहुत कुछ आ रहे हूँ। अरे का, कुछ सरप्राइज? वह मोए खातिर? ऐ, बताओ चमेली के फादर, बतावा। तोही का प्राइज, प्राइज के सिवा कुछो नहीं दिखाता है। अरे गांव भर के खेती कट गे, सरसों कट गे, गेहूं कट गे, हमार अबे सब परा है, तो मैं कहत रहूं कि आज सरसों काट लेते न। देखा चमेली के फादर, मोर हिम्मत नहीं है, मोर बहुत तेजी का पेटा पिरात हवे। राम दे सांस नहीं लेन जाती है, मैं सरसों अरसों काटे न जइहूँ। बुला ल्या अपने बहिनिन का और उनसे कटा ल्या। वैसे तो खाए भर का आ जइहैं आगे से हर त्योहारन मा। सरसों गेहूं काटे का परा है तो नहीं तो तुम्हार बहिनी देखाती हैं, वहिन का बुला ल्या। अरे मोरी मैया रे, बड़ा तेज मोर पेटा पिरात है मैया रे। बसंती, अब का बतावा जाए, पूरे प्लान के ऐसी के तैसी होइगे। या तो पेट सब चौपट कर दिहिस। आ नहीं तो सोचे रहे हो, या पहरे बढ़िया सरसों कटते न, अब वो पहरे बढ़िया तिका बजारे घुमा लेते हैं, बढ़िया मस्त मस्त एक ठो साड़ी दिवा देते हो। आवत ही नवरात्रि, तो पहने का लागी, उपासे उपासे रहा होई ना। अरे मोरे दादा रे, पहिले काहे नहीं बताया? अरे चला, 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 चला के चली, सरसों काट लेई। अरे सबका कट गा, हमार सरसों परा है। अरे चला तो चमेली के फादर, चला सरसों काट लेई। अरे नहीं बसंती, अब मैं इतनी अतखाई थोड़ी ना तो साथे कर सकत हूँ। अब तो पेट पिरात है, अब तुइका कसत में सरसों कटावे लेवा जाऊँ, फिर सरसों कटा के तुइका बाजार घुमाऊँ। अरे इंसान आही, ना, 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 इतना नहीं, फिर अउ कोनो दिना होई। अरे चमेली के फादर, पेट के मारा गोली, ऐसा पेट तो 17 दिन पिरात रहत है। चला तो सरसों काट लेई, फिर ओके बाद बजारे घूम लेई। साड़ी लेवई है ना, कौन वाली लेवई है, सिल्क वाली कि बनारस वाली? मैं कहा सिल्क के लेवाया, ये समय पे बहुत वही का प्रचलन है, है चमेली के फादर? वो तो बात सही है, पर तो या पेट? अरे, कौन टेंशन की बात या है? पेटे तो बा पिरात है, सुबह से कुछ नहीं खाया हूँ, पटा जाई। हल्का पेट रही तो अपने आप पटा जाई। फिर मने बजारे जाए के थोड़ी सी चाट पकौड़ी, मुंगौरी फुलौरी खवा दी ना, तो पूरा पटा जाई। है चमेली के फादर? तो चल फिर, काट लेई सरसों। हाँ, हाँ, चला। अरे बसंती, ये जलेबी का सता धरी है? अरे, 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 चमेली के फादर, वही का हाथ न लगाए, जलेबी का हाथ न लगाए, जलेबी न हुआ, वो मोरे पेट की पीड़ा के दवाई है। अरे, मोर फूफू अबे फोन करी रही सी ना, वैसे पूछे हूँ, मैं कहा मोर पेट बड़ा तेज पिरात है, तो कोनो दवाई बता दे, तो वो बताई सी कि गुरही जलेबी 2 किलो खा ले, तो पेट पटा जाई, तो वह अबे मंगाए हूँ, अबे इतनी खा पाई हूँ, इतनी धरी हूँ। हाँ, खाए हैं तो पटा जाई माँ पेट, उन्हें ना छोया, उन्हें ना छोया, चलो, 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 नहीं तो कुबेरा हो जाई है। वाह, नामी दवाई है पेट के पीड़ा के। हाँ, हाँ, जब तुम्हारा पेट पिरात है तो तुम खा लेना। चला। देख बसंती, कितना अललाय के हमार सरसों पाक है। आसो खूब जम के होई जाई। तेले तेल निकरी, तेले तेल। देख कितनी पोढ़ी घेंटी हमें, हमें सरसों के। ला हंसिया काटी तो। हंसिया? हंसिया तो मैं लउबे ना भन, चमेली के फादर। अच्छा, ये हंसिया लेके नहीं आई तो का गौनही गाँव में आई है? बिना हंसिया के कतौ सरसों कट जाई, हैं? अरे कूल डाउन, कूल डाउन चमेली के फादर, मोए पास एक ठो ब्रिलियंट आइडिया है, सुना तो मैं बताऊं। बोल। अरे अब मैया है कहा तू, हंसिया तो लाए नहीं आहिन। अब घरे जइबे, हंसिया लेने जइबे, फिर आके कटबे तो बड़ी देर हो जाई। बजारे तो हमें जाइन जाइन खे, तो ऐसा करी, चला ये पहरे बजारे हुई, वही साड़ी वाड़ी लेवाया, मेकअप वेकअप कराया दे रहा, फिर दूसरे पहरे आए के हम सरसों काट लेब, कहे? मैं तो शेर, तो ये सवा शेर। मैं कहूँ इका उल्लू बनाए के सरसों कटवा लिया हूँ, तो ये तो लैडा आइस, मोरे खेल मोहे पे भारी। अरे का सोचत हो चमेली के फादर, चला चली, काहे का टाइम खोटा करी? चल। कहे भैया बहिनी हरा, कुछ समझे आवा कि नाही? अरे हम औरतन का इतना जल्दी बेवकूफ बनाओ आसान नहीं है। तो समझ गए हुआ तो जल्दी से वीडियो का लाइक कर द्या और हाँ, हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर ल्यावा कीन। एक बात, अपने मेहरियन के ज्यादा उल्लू बनावे के चक्कर में न रहे तुम्हें अब भैया हरा, नहीं तो देखिया चमेली के फादर का हाल यह तुम्हारा होई।